इनके सारे भूजा छोड़ दलिद्दर के मुहारे पे मैं लइके तू गयू काहे रहा? हैं? बताओ हमें, बताओ, न पानी, न दाना, न कौनो बात, न बतकही, न दुआ, न सलाम। पहुँचते जैसे बैठन भाग ला सार आधी बाल्टी कचड़ा डार दीस हमरे ऊपर। हैं? ई कौनो तरीका हुए? हैं? होली, मनई ससुर एक ठो होली खेला जानत है? यही मेर होली हुए थे। अरे रंग गुलाल अबीर लगाए देव लाए के माथे में ठोर के। 2000 रुपए के हमार मटका के कुर्ता मारी सार चौपट के धइ देस उ कोढ़ी सार। अरे अब का बताई तोहरे वनही मौसिया, अब तोहरे भाई जौन बहनोई बैठा रहे, वनही की इज्जत जोगन नाई, वही नरदहवा में चढ़ बैठा होई तो उनके ससुर के अब्बे किचकिल निकाल देइत हम होई के जौधर फाड़े। और दोबारा जब तू इनके मुहारे देख परियो ना, तो चाहे तू हमें जय दाई मारे हो, अब की तुहें लाठी से मारब, इतना मार मार देब कि कहूँ आवे जाए लायक तू रही न जाबो। ओकरे सारे के बउचट, सारे परिवार के परिवार, सारे अंगूठा टेक गंवार सारे देश के, हैं? कौनो इज्जत आबरू के केहू के फिकिर हइये नहीं ससुर लोग का। एक जने कचड़ा लाए न हुआ दिहिन, अब जने नरदहक पानी कुड़े दिहिन हमरे ऊपर। हो आई है एक जनी सरहज बनी घूमत ही, गोबर बहा दिहिन पिठिया पे हमरे। ई क्या तरीका है भाई, हैं? जब तुहें एक परसेंट मजाक बर्दाश्त नाई है ना, तो तू कहूँ मुहारे पे आवा न करो हमरे साथे। हम अकेले अपन नात रिश्तेदार सबका जोगाए रहब। अब जब कुर्तवा तोहार खराब होइ गए, तो नवे कुर्तवा तो मौसी हमरे निकाल के दे दिहिन। हैं? ई कौनो मने हलुक कुर्ता बा? कुर्ता खराब है, कुर्ता पायो। अब और तू का चाहत रहे? हैं? होली है, त्योहार हुए बरस बरस का, सभै मनावत है, सबके हियाँ का अलग अलग रीति रिवाज रहत है, वैसे बनहु सबके हियाँ के रीति रिवाज हुए। अब हियाँ से लइके चलो तू हमें घरा पहुँचो, अब तोहार हम आरती न उतारेन तो तू कहो तू गदहा मनई हो, तोहे तनिको भर केहू के लिहाज नाई है। बताओ, हम होली मनाए कुआं से लौटित, अब हुआं से लइके तू बउचटवन यस चुपचाप चल दिहो साइकिल, हाँ? क्या तरीका है ई? अगर ई उनके हियाँ के रीति रिवाज है तो ऐसे घटिया कौनो रीति रिवाज हमें लाग नाई जानी। अरे बैठा हुए तो 5 मिनट तक पानी दानी पी लेइत, कुछ बात बतकही होइ जात, दुआ बंदगी होइ जात, तब वो लोग के रंग में हावत जौन लगावे के रहा लगा लेते, उनके जीव का संतोष होइ जात। अब ई का हुए कि नात रिश्तेदार मुहारे पावे तो उनके ऊपर लावे गुह गलीज डार दिए, कचरा डार दिए। क्या तरीका भाई? रगड़त रगड़त हमार दुइनो कनपटी भब्भात है। ओकरे बाद में हियाँ तू चली हुआ उनका दुहाई दौड़े। चलो घरा, घरा चलो। तोहें बख्शब नाई, जब हमरे ऊपर हाथ लगा दियो तो बख्शब नाई। अब कुर्ता दिहिन ससुर नहीं के, हमें सूती खद्दर के, हैं? 2200 के मटका कुर्ता रहा, सियाए रहन इतना बढ़िया जबरदस्त। ओका मारिन फूंक दिहिन, ओकरे बाद हमें कुर्ता दिहिन है, कि बड़ा भारी एहसान हमरे ऊपर किहिन है ससुर लोग, चोर सारे। जय दिन हमार बेटवा नाई आवे जाए लायक है ना, तय दिन जतना तुम्हें आगे मूते के मूत लियो। जहिया उ समझदार होई गए, तहिए से तोहार जान लियो कि सारी ड्यूटी बंद, सब कुछ जतना तू बवाल काटत हमरे रिश्तेदारी में ही आए, एक हमें परसेंट है ना, का बताई देत बात तुम्हें। 10 मनई रोकत है, ही ही करत है, चिरौरी करत है, वतना जीजा बौरान जात है। यस जीजा के रिस होई गए, कौनो मकर कौनो थया हइये नाई है। अरे लड़के हुए थोड़ बहुत चलत है सबके हियाँ, तोहरे निहाई क्यों नहीं करत, जानो? वहाँ साइकिल लेके बताओ, यही 7 साल पर हम उनके हियाँ गए रहन, केतना दाई हमें फोन पर बुलाइन, केतना दाई सन्यास पेठवाइन। अब जब गबो किहन उनके हियाँ इतना दिन के बाद, तो तिनी गए तो तुरंत लेके चल दिया साइकिल, हाँ? अरे केहू के तो सुने चाहिए। अरे बेसहूर औरत, तुमको ये बात समझ में क्यों नहीं आ रहा है बे? हाँ? हमारा कुर्ता खराब हुआ, हमारे कान में कचरा चला गया, हाँ? अब नरदहा के पानी केहू के ऊपर बहाई, कहाँ के सभ्यता हुआ भाई? हमको ये सब नहीं पसंद है। अब पहले हम तुम्हें बताई देन है का। इतना शौक से हम गए ना सेंट वेंट लगाए के, अब सब गंधाई गए एकदम से, पूरा देह करिया होके गंधात है भाई, डिजलाहिन, डिजलाहिन। ओकरे बाद तुम्हें नहीं समझ में आ रहा है। ऐसा है कि तू लड़का के साथे जाओ, चाहे पड़ोसी अड़ोसी के साथे जाओ, हम तो इनके सारन के मुहारे उम्र मन जाब, जानी?